आओ दुलहिन, बैठो, तनी सुस्ताए लियो। दिन भर काजे में लाग रहत हो, जब देखित है तब जौन है, मुला तुका देखित है हमार दिया एकदम हरियर होइ जात है। हाँ, आत्मा से आशीर्वाद निकरत है। अरे, अपने सास ससुर का देखो, सबका बनाओ खियाओ, घर के बाहरो जौन देखित है तू चारा पानी गोरू का सब करा करत हो। हाँ, और ये दुइ जनी हमरे घरे कुलच्छिनी नाय गई, का बताई दुलहिन। जानत हो, जो हमरे दुइ बेटवा भए, बहुत हम खुश रहेन, इतनी खुश रहेन, पूछो ना। हाँ, जो पूरे गाँव बनाए बनाए लड्डू जौन है सबका बंटवाए। हम सोचेन दुइ बेटवा भा हैं, काल का दुइ बहुरिया अइहैं, दुइ हमरे भगवान गोड़ दिए हैं नारायण। एक जनी एक गोड़ दबइहैं, दूसर जनी दूसर गोड़ दबइहैं। हाँ, एक जनी एक हाथ मिंजिहैं तो दूसर जनी दूसर मिंजिहैं। मुला का बताई, दूनो जनी जौन है सब राम के रची आई हैं। हाँ, अब इतना परसन ताप है एक दूसरे से, हम चूल्हा ना बारी तो चूल्हा ना बरे। हाँ भाई, पहिले तो ई रहा, बड़कई जनी रही, कुछ कहे सुने में रही, कह दियत रही। वो जब से छोटकई आए गए, जाने का होए गए, कौन मंतर मार दिहिन, दूनो जनी जौन है, दूनो एकदम बहबिलाए गई हैं। अब बताओ, तोहार मूड़ है, हमार मूड़ है, कबो देखे हो हमार मूड़ कबो खुला रहत है? दूनो जनी है, जाने कौन फैशन में चूर रहत ही। बड़कई हमार पहिले नीक रही, ऐस नहीं रहा। छोटकई का देख देख, हाँ, छोटकई आई हैं आपन, उनका देख के बड़कईयो जौन है उड़े लागी। अब जौन है भैया भिनसारे, अब सबका जौन है भूख लागे, दूनो जनी के पल्ला बंद है, पल्ले ना खुले। अब बताओ, अब हम बुढ़ापा मनई, अब हम जाई, हम चूल्हा बारी, हैं? अब इनो दूनो जनी जौन है दोपहरे देखो, आपन टांग उठा उठा सोवत हियाँ है, कौनो काजे नहीं ना उनका। हाँ, लड़का बच्चा सब हमका दे गई, हम संभारी। हाँ, दोपहरिया हम सोची कि हमहू पहुड़ जाई। हाँ, अब पहुड़ी कि इनका देखी, बताओ। अब यही सब है। तो भैया, हम तो ई जानेन, जौन हम जितना बेटवा बेटवा करत रहेन, बेटवा होए ई होए, बेटवा होए ऊ होए, कुछू नाही। इसे नीक तो हमरे दुइ बिटिया होए गए होती तो नीक रहा। अब हम देखो, तुहू का यही कहबे, तन पेट काट काट, ई नहीं कि सब बेटवन का जौन है सब करत रहो, कुछू नहीं। आपन जौन मन कहाय पहिरो ओढ़ो, नीक से नीक खाओ पियो। हाँ, केउ केउ के हुअत नहीं दुलहिन। हाँ, ई हम तुका आज शिक्षा दीतिया है। अब हमरे ऊपर बीती है तो मनई के तू बतौबे करबे ना। हाँ बच्चा, तू बहुत नीक यहो। हाँ, कबो कबो आए के इनहू सबका कुछ ज्ञान दे देवा करो। हाँ, कि बुढ़ापा महतारी है तोहार, बूढ़ है इतनी। हाँ, कुछ हमार ख्याल कइलिन करे, ना हाथ गोड़ मींजे, ना कुछ करे। अरे खानवा तो बनौबू। का बताई, जा बच्चा तू जा, खुश रहो बच्चा, बनी रहो, भगवान बनाए रहे नारायण। जा बिटिया, हे, जा अपनी मम्मी गोहरा जाए के, पहुड़ी यहाँ, जाओ कहो, उठे, चाय बनवाए।